का हो? का करता है तू? कैसे बतलाता है? हेलो। बहन बिटिया खिचड़ी लेके जाए के है। हाँ भैया, कहते परसों सिलेंडर पहुँचा दे यार, जरूरी है हुआँ। इन्हन भगवती गाड़न सोवत हैं, गोबर पानी हम करी। हवा? ये इनका सब एक न्याय ना कि गोबर पानी पर उठ के बहाए लें। ये सब ये सारा दिन सारी रात सोवें, कौनो काम थोड़ो करे के है का? इनका सबे का कहे ढूढ़ी तिलवा बनाए धरे ही। ये सबे का जानी कहाँ गा हैं, इनका सबे के पता ना लागत। माँ बिटिया लखत होई। इनका सबे के ये है, माँ बिटिया लखत होई। कब से लखत के है कि ढूढ़ी तिलवा ना हमरे नहीं घरे से आए। खिचड़िया बाँट जइहें सबे ढूढ़ी तिलवा लइके। का दोना काढ़न के हेरत ही, का जानी कहाँ छु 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 करे गा हैं। छुछुआए बिना ज्यादा माँ बिटिया लखत होए ढूढ़ी तिलवा, एक साल भर में एक ठी त्योहार अवइया। इनका ना पठवे के है कि लइ जाई दे आई ढूढ़ी तिलवा। हेलो, हाँ जानू, भले बाटू? हाँ, अरे का बताई, तोसी बतलाए बिना बहुत परेशान रहे ही। चार दिन से फोनो ना करत रहू तू, हम फोन करी थी तबे जान ला फोन जात। का कहती है? रिचार्ज खतम होई गई तोरे टाइम में? रिचार्ज खतम होई गई बाटे तो करवा ले रिचार्जवा ना। हाँ, नहीं, नहीं, हुआँ ना मिल पाऊबे। का हो? का करता है तू? कैसे बतलाता है? हेलो। बहन बिटिया खिचड़ी लेके जाए के है। हाँ भैया, कहते परसों सिलेंडर पहुँचा दे यार, जरूरी है हुआँ। ठीक, ठीक। साल भर से खिचड़ी आवत क्या, तैया बतलाता मेहरारू से भसर, भसर, अरे, भसर, भसर। सिलेंडर वाला आते है, ओका सिलेंडर पहुँचावे का है। तो बहनी बिटिया की खिचड़ी न जाए, माँ बहन बिटिया लखतिया है। अरे, अबे सबेर भवा ना, सोवत रहे, रात के सोवउ ना दिहिन। हाँ, सोवत है तू 12 बजे भे। अबे तोका सोवे टाइम ना भय बा। जा कह के उठ के बैठी। चप्पलवा हमार हेराई गया। हाँ, चप्पलवा हेरात है इनका। खिचड़िया पैक करे बाटू। जब तू तैयार होबे तब तो पैक करबे खिचड़िया। चला। हाँ, खिचड़िया रसिया ना पैक करत ही हम। चली, चली, हम बान्हत ही। चला तू पहुँचावा। चला, चला। कपड़ा उपड़ा पहले तैयार हो तू। तैयार ना हो क्या? अबे कहता कि खिचड़ी बान्हा। कहाँ गइन अम्मा? खिचड़ी उचड़ी लेके अउतिन ना, एक घंटा देर फिर करथिन। इतना देरी हमका का दिन तैयार ना हो पावत रहे, हमका तैयार होए में टाइम ना लागत। लेके अबू जल्दी, कहाँ का का ले जा कहा है? न ले, नतिवन के हमरे बर बिदाई दे दे है, और ढूढ़ी तिलवा दे दे है। कहाँ तिलवा बाटे? यही बा ढूढ़ी तिलवा, है ना? है ना, ले पैसवा ले। नतिवा नतिनिया के बिदाई दे दे है हमरे। ना कहा कि धई ले जेबी में। बिदाई दे, जेबी में न धर तो कैसे होए? हाँ, बिदाई दे दे हमरे लड़कन का। और कुछ लेहे जाया लड्डू वड्डू। 100 रुपये में सब लेहे जाबे, बिदाइयो दे देबे। हाँ, दे दे, बिदाइयो दे दे, लड्डू वड्डू लेहे जाए। इहो ले जाए बा? अरे, और का उहे ढूढ़िया ले जाबे? ओका गठरिया ना लेके जाबे? का का भर दिन यहाँ में? ईंटे पाथर भरे। हमरे बिटिया खिया जाए के है, उठाए थोड़ो पावत, हाँ? अब भाई ससुरारी जाए के होए, सढ़ुआने जाए के होए, तो झट से लाद लेंगे। गिर गिर पड़त, हाँ। ओला बदल जात, हाँ। हमरे बिटिया खिया लग जाए के है तो। जा, जाए का पहुँचाए दे, हम जाते ही निरावे, हमका बेर होत गया है। जा। हाँ, हम जाते। बनारस के पान भइलू, अरे लगत कि अभी ले सयान भइलू, अरे लगत कि। तो मैं निकला खिचड़ी लेके और रास्ते में और सड़क पे एक मोड़ आया, मैं उसे खिचड़ी छोड़ आया। उठाइए ना। एकर फोन आवत। उठाइए ना। उठाइए ना। ई पता ना केकर नया नंबर से फोन आवत बाटे, परेशान कइ दिन हा। उठाइए ना। चली ना लइ जा देत हा सुस्ते से। उठाइए। हेलो। हाँ जानू। ई केस नया नया नंबर से फोन करत बाटू? आय? अच्छा हाँ, तोरे कम रिचार्जवा खतम होइ गया रहन ना? रिचार्जवा कहाँ से कराए देई? हमरे लगे खुदे पैसा ना बाटे। अरे जानू, तुम्हारा रिचार्ज खत्म हो गया है तो अभी शाम तक रिचार्ज हो जाएगा ना? का कहत है? रिचार्ज न करबू, छोड़ के चली जाबू? अरे करा देतई, तुरंत करा देतई। ये तो पहिले मूड खराब बा, रास्ता ना जानत हई कहाँ बा। ए काका रुका तनी, हमका खिचड़ी लइ जाए के बा, रास्ता ना मालूम बा कहाँ बाटे। तू हियाँ फोन कर पगलानिया, संझा तक आपका रिचार्ज हो जाएगा, नहीं हुआ तो बताना, ठीक? काका, हमका जाए क है राम पेलू खिए खिचड़ी लइके। के पेलू? काका, पहिले नंबर तो नाम सही से लेहा, राम पे का है। राम पेलू? हाँ। ऐसे सीधे जा। हाँ। कोई बात दाएं, हाँ। फिर बाएं, फिर सीधा जाया। हाँ। तो पहुँच जाओ पेलू किया। फिर काका, राम पेलू, पेलू नहीं काका। नहीं, राम पेलू जिन पूछा, पेलू पूछा ना हुआ, रामनाथ पेलू कहते हैं उनका। ओ होल काका, सही से लेना नाम, नहीं तुमको कर देंगे अभी यहाँ पर जाम। ठीक है, जा। जाइए काका, धन्यवाद। Oh, no, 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 no. ए, केतना गरु लाद दिन है, तुम्हारा थैये ना बाटे। बोले, बतियावे के पड़ी अपना बहिनी। ए, सारे साहब। और साले साहब, का हाल है? अपना के है हो? कौन साले साहब? अरे साले साहब, सारे हमरे तोरे ता बहिन हमरे गाँव की नहीं है, तो सारे साले लागत हो हमरे। कहाँ साले साहब, ये कहती जाता है यार? एक बात तो पहिले नंबर तोका हम बता देत बाटी। हाँ। हम अपने जीजा के साला बाटी, ठीक बा? पूरा गाँव वाले के साला ना है। अच्छा, तू ही बतावा, तहा बहिन हमरे गाँव की नहीं है, तो हम जीजा ना लागी? एक बात हमहू बता देत बाटी। हाँ। और पूरा गाँव के साला ना होई हम, ठीक बा? तो जेकरे गाँव में बहिनी का उठी, पूरा गाँव के साला रहबे। अच्छा, चला ठीक है, तोरा जैसे बहुत सारा आया देखे, जा, जा अपने बहिनी किहाँ, समझे? तोहरे गाँव में आए बाटी, ज्यादा बोला जिन। ऐसे बिता जीजा बहुत चिहुटा, एकदम बेकार मनई है। तू चूहट रहा जा। जा, जा, जा तू। हाँ। जा। मारा फाट गया बा, ज्यादा बोला जिन, ठीक बाटे? मलवा के हम कह रहे रिचार्जो करावे के बाटे, और रिचार्ज ना करउबे तो हमका छोड़ के चली जाए, दोबारा ना मिले। एक काम करत ही, चौरवा इतना बाटे, कौनो दिन कमवा आए, इहे बेच देत ही, रिचार्ज होइ जाए, ढूंढी तिलवा लइ चला जाब, वैसे खिचड़ी में ढूंढी तिलवा पा जाते। चल तई देखत ही कतो कांटा सांटा होए, बेच बाच दी, फुर्सत मिले। नहीं ये देखा तो। और भैया? हाँ भैया। ये कतो कांटा है? बिलायती बबुर के देसी। अरे, अब बिलायती बबुर, देसी बबुर ना है। हाँ। ई तौले वाला कांटा। का भाई? ई आटे खिचड़ी, ऊ लइ जाते चाउर। का करबा चाउर, तौल के देबे का? तौल के ना देख बाटे ना, ऊ साइकिलिए में की कमी आइ गी रही है, वहीं घरे न जा पउबे। हाँ। तो ये बेच के वो साइकिलिए बनवावे का ना। कितना लेबे हियाँ? ई कुल ना 50-50 किलो होबे करे। हाँ यार, होए तो कितना दी? अब जौन रेट भाव चलत होए। रेट भाव से हियाँ हम ना दे पाऊबा, हियाँ दुकान ना खोले। तब 300 रुपये दे दे कम से कम। 150 में डन करा तो ठीक है, लेकिन अगो गठरिया का बाटे? अरे, ओमे पिलवा है, ऊ पिलवा। साइकिल के मजबूरी है, तबे बेचत ही। एक बात और यह जानते हैं? हाँ, बताओ। पहली बार जाते वही अपने उनके बियाहवा में रहबो ना भए है, केउ चिन्हबो ना करी तही बिना। कहाँ जवैया? अरे, यही बगलिए गौना में है। चला, ठीक है, हमका दे, हम चली। उतार लेबे कि उतारी? अरे रुक जा, पहले हम टीवीएस उवीएस खोल लिया अपन। गाड़ी अपन पकड़े रहना, गिर जा गाड़ी। हमार गाड़ी ना गिरे, अलावा। कहाँ भाग जाता है? चलो उठवा ली, रखो। अब इतना दम ना लगा पावत है। पैसवा। अरे बन्हा देबे, एका बन्हावा पहले। पैसवा। पैसवा इसे लग भागा जात ही तो हम पैसवा, पैसवा रटे यहाँ। 150 ना? हाँ। ले। का बा? गाड़िया तहीं ठेला दिया। अरे, इतना सीधा ठेला यार, हमका उल्टवाइया है। बस करा। जा तहीं, ठीक है ना? हाँ, जा। 150 रुपये के बिचान, 239 रुपये के रिचार्ज होए, अबे कम पड़त है। चला जौन दिन रही नतिवा पर नतिवा के बिदाइये देबी ना, उहम तो 100 रुपये रही, काम होइ गया। अम्मा। का भैया? हे, ये गठरिया रख दे घरा। कहाँ से ले आवत हो बेटवा ई? एक जने रख, तुम बेचत रहन, 150 में उठाए लाए। हाँ। बहुत सस्ता मिल गया। अच्छा, अच्छा, अच्छा। अरे बेटवा, तोहार मेहरारू के नैहरवा से अबे खिचड़ी लइके ना आई बाटे। अरे खिचड़ी परसों बाटे, आवत होइहैं, अइहैं, ठीक है ना, घरे बना लीन जाए। अबे बना ना है ना, बनावा जाए। ना लगे अइहैं तो बना लीन जाए। चला ठीक है, हाँ। बना तो बने तो है ही, खिचड़ी तो हवे या त्योहार आई। अरे यार, ए! पगला यार, कहाँ पे एकदम से? ठोक देता। सॉरी भाई, सॉरी, सॉरी। का बा? का तई? हाँ। हमका जाकर राम पेलू घरा कहाँ बा? राम पेलू घरा? हाँ। ए, ये वाला तो बा। ये अच्छा के मतलब पहुँच गए। ठीक भाई, धन्यवाद। धन्यवाद, ठीक है। नमस्ते अम्मा। के है बेटवा, हम तोका चिन्हते ना आई, तोका देखे ना आई। अरे कहाँ देखबो, हम पहली बार अउते ही खिचड़ी लेके आई हुआ, भनईपुर से। भनईपुर से खिचड़ी लेके आए हैं? हाँ, अपने बहिनी की है। पानी वानी पिया, आवत होइहैं तोहार दीदी। पानी वानी ले आई भैया, पी लिया। पानी वानी न पियब, औसे आवत आवा ठंडा ये बाटी, इतना ठंडी पड़त जाते। तब तक भात ही ताप ले। नहीं, तब तक तना ताप भात हो जाते गंदा। और नहीं, आवे मिल उल नहीं बस। जीजा अरे ना देखा था, कहानी कहाँ कहाँ है। अरे आवत हाँ भैया, तू बैठा, पानी उनी पिया, चाय वाय बने पी लेहा, तो जीजा दीदी से बतलाई लेहा, तबे जाया का। और अम्मा सब भले हैं? हाँ भैया, सब जय राम। भले हैं। जय राम। यार, अपने बहिनी जात रहे, तो क्या रास्ते मिला दिया क्या? ये बात नहीं। का है? ये बतावा तू जहाँ जहाँ जाती कैसे हियाँ आई गया? यार, हमार घर है, तो हम हियाँ ना रहबे। ये बतावा राम पेलू के के नाम बा? वो तो हमरे नाम है। एके मतलब हम तो हियाँ आवत रहे। पता नहीं, नाम बतौबे नहीं के है। के कहाँ से आवत है? लेकिन केउ बताया ना बेचे रहे। का? जौन दिन है। के है तू? हमका ना चिन्हत है? हमका का मालूम? असल बात जानता है? हाँ। जब बरतिया गए रही तो हम उ कमात रहे सऊदिया में, हाँ। घरा रहे ना, इसके चिन्हत ना रहे हैं। अच्छा। तो उ है, हमका लागत हमार जीजे तू है का? नमवा जौन बताए तो हम ही नहीं। अरे तब तो फिर आवा। अरे, लेकिन एक बात यह जानते हैं? हाँ। कि बताया ना, हाँ। जो वो बेचे रहे। हाँ। तो साइकिल ये बेकार हो गई रही, मैंने बेच नहीं रहे। का? जौन पैसवा देहे रहे हैं, 150 रुपया, हाँ। तो ओका लौटा देबे। 150 रुपयो कहाँ से लौटा देबे? साइकिल ये बनवावे के रहन है, और अब तो जानिन गया ही, अब आगे पीछे लेत रहे तू यार जीजा। चला ठीक है, कोनो बात नहीं। हाँ, चला। चल। अम्मा ने पकड़ा एक धुड़ीवा तिलीवा। ये खावा ना आ रहा। धनवा चौरवा का बताई, अब की आइ गे रहन धनवा में सीजनिया में बाढ़, अब पूरा फाट परल है चौरो सौरवा। तब ना लेके आया, हाँ? चलो हाँ। ठीक है, कोनो बात ना ना, जौन जेकर रहे तवन दे के आए, का करे, का सब्जी सब देबे करत है। हाँ। हाँ, जेकर जौन रहे तवन लेके आए, सब्जी सब ना मनई देते, जब रहत मनई लेके अउबे करत है। विजय, हियाँ आवा। अपने मामा से नमस्ते ना कर पाया? मामा नमस्ते। नमस्ते, और भले हा? हाँ, भले। पढ़त लिखत आ कि नाहीं? हाँ। चला ठीक है। आवारागर्दी करत, पढ़त नहीं, घूमत, ओका समझाए दे। समझा देबे, अब तो चीन परिचित होइंगे बात है। हाँ, समझाए दे जा। असल बात हम सऊदी में रहा लगे, यही से सब बिगड़ गया। कहाँ गई दीदी, ना देखा दिए हैं? घरा होइहैं, खाना पीना बनावत होइहैं, पूड़ी उड़ी छानत होइहैं। सुने होइहैं आया है ना? हाँ, पता तो होबे करे, अम्मा फोन करे रही होइहैं ना। हाँ, तो जानत होइहैं, बनावत होइहैं। लेकिन पूड़ी सब्जी उब्जी हम खाब ना, हमका लेट होत बाटे, जाते ही घरे। अरे खा जा, जाया। खाबो अब ना, हमका बहुत लेट होत बाटे, अबे खाद ओद छीटे बाटे खेतवा में। चल तैयार हो, नमस्ते, हाँ? हाँ, फिर मामा बिदैया कब देबा हमका? अरे बिदैया, हियाँ आवा। अब हमका चिन्हिन लीन हा। बताई यार, बिदैया का बताई, जौन है बिदैया की व्यवस्था ना हो पाए बा। तोहरे मामी के हम करा दे रिचार्ज, और अगले दांव पे बिदैया दे दे। अब की शांति तब की दे दे, ठीक है? रोया ना, जा। फार्चूनरवा ऑर्डर कइ दी नहीं, परसों नरसों में आई जे। फार्चूनर ना है, फार्चूनर बोला था। अच्छा, अच्छा, वो गाड़ी के नाम पता नहीं ना, गाड़ी बुक करे यहाँ। चल, तैयार। चलो, ठीक है। सुना, एक बात हमार। हाँ। गाड़ी लेके चार चकवा आया, अपने जीजा के, दीदी के अयोध्या लिया जा, घुमा लाया, दर्शन करा लाया। सऊदिया में रहत है, कमात है इतना रुपया, जवन है गाड़ी लेके आउबे तो। चला, ठीक है। हाँ, अयोध्या चल। चल, तैयार। चला।